बता दे भाई, ईंटा चापा दई छुई ले आई। ए! क्या सारे के? अरे यार, दाम बतावा कहा थे यार? दाम बताए ना, 50,000। नाहीं, 50,000 थोड़को दे पाउबे के, तो बता भाई। अरे रे रवि, भाई कौन लड़की है रे? एक पीछा के जींस में सरेहिया में क्या कर दिया? अरे बाबा, नहीं खा जाना। अरे भाई। अरे यार, हेमू तू ना बिना ना, हेमू हम भी हमारा ना। ये हमारा ना का? अरे यार, तू कहा, हमहू के अरे, हम अपने बकरी को अरे यार, बकरियन सब सिंगरिया खाई जाए। अरे यार, ना बिना, ये बात हम इतना बिनते तो सब हेमू आवत। ओका कहा से हेमू ना बिना। बकरी क्या हुआ है भैया? रोक रहे ना, हमारे के मुंह ना बिना ना। ये हमारे भैया तो का? भाभी। एकदम मस्त है। यार भाई, लड़ाई तोड़वाई। का भाई यार, काहे मारा था तू? अबे पूछा था काहे बरे मारते? का भा? लड़ाई दे है का दाव? तू सब यार इस तरह डांस करबा, सड़की तो लड़ाऊ भा भाई। सड़की पर हम सब डांस करते हैं, यहाँ बकरी खातिर सिंगड़ी भी नहीं आ रही। बकरी बिना सिंगड़ी भी नहीं आ रहा? तो फिर? अरे हमसे चिकवा है, बकरी खरीदी था, कौन बतावा? बकरी है लेकिन बेचब ना। आहे? हाँ। बेचबा ना? नहीं बेचब ना। बोकरो ले दी भैया। यार बोकरी बोकरा में का अंतर है का? दोनों जौन बेचिए तौन लेबे। बोकरो ली थी। सब लेते हैं यार, है ना? केहू के है गाँव में? भाई हमारे पास है लेकिन हम बेचब ना। चला फिर ठीक है, जा, तू सब बिना सिंघड़ी। कैसे जाई, जौन लड़ाई होके दवैया के पैसवा के दी, दवैया वाले। अरे यार, अबे बोहनी बट्टा नहीं भाई, पैसा ही हमारा पैसे था। लाए जा, दिखा नहीं रहन का तो का? चला यार, होई गवा, डांस के इस तरह करबे त का होई, बीड़ी के हमार लगी नहीं है यार, बीड़ी कहीं कम ओका नहीं है। देख के चला चाहिए ना, देखा था बकरी खाली सिंगड़ी बिना थे सुबेरे से आके। चला ठीक है, जा, जौन है, बगली बगली बिना। हाँ। चला। लड़ा गया, पैसे का आवे करे। अरे भैया, बकरी बिचाऊ है। भैया, बकरी बिचाऊ है। गौना में केहू है बकरी वाला? ए भैया। का भाई? कहीं आवा यार। अरे यार, तोका बहने आवे के रहन का यार, यहाँ काम करत रहे यार, अरे सुन, सुन ले यार, आवा। सुनब तो हइये भाई, गाँव देश में आया, अपनी इज्जत करबे करब। का यार भाई, परेशान करता बुलावत है यार तू। अरे यार भैया, तई जाना, तोरे गौना में कौनो बियाऊ, अरे, बेचाऊ बकरी है, बिचाऊ, बिचाऊ। अरे यार, ते सोच मत बोला, बियाऊ और बचाऊ, मतलब वो फर्क होत भाई, तो ठीक से बोला यार, चमड़ा जुबान या लड़बड़ाई है। जानत है, हाँ, बकरी नहीं यार बेचाऊ, कुकुर है लेबे। यार, तो कम कुकुर जौन है खरीदे वाले दिखाते हैं। कुकुर का तो गधाऊ खरीदे हमको लागत है, भाग गधाऊ बेच सकत है। No, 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 यार, ज्यादा बोलता है। ज्यादा नहीं बोल तू, कुकुर तो नहीं बोलता हमका तू। बियाऊ, अरे यार, बियाऊ तो के वैसे बात करता हम, बियाऊ होई तो। अरे यार, हम बोकरी की बात करते हैं। हाँ, हाँ, हमें नहीं बा भाई। अरे तो हमरे भाई हुआ खिबा बगलिया, हाँ। तो हमसे बोल चाल नहीं बा। हाँ। उनके चाचा बकरी आज आए बा। एक ही गभिना बकरी है हम। अच्छा। हाँ। मिल जाई? अरे यार, जा मिलबे, मिली काहे ना, ओका काम में बेचे बा, जियाए बा तो। चला ठीक है, जा, जा तू अपन काम करा। अरे हमका गदहा खरीदे वाले इनका दिखाते हैं, बतावा भैया, है केहू गाँव में बोकरी बिचाऊ है? भैया, अरे! या यार, ए छोटू। हाँ? या यार, बोकरिया बाटी बांधी। ये घर के मनैया कहाँ बाटे? आवा देखी जाए, अपना साले का हिया। आवा। बस हो। हाँ? देखा यार छोटू बोकरिया। बोकरी आटे। आटे? एकदम। कई दांत के होई देखा था? पांच दांत एकरे देखात है। यार ठीक ठाक बोकरिया लागत ही है यार। एकदम मस्त यार, देख लिया। हाँ। अरे, ये छोटुआ, का भैया? बोकरिया कौन सारन पकड़ा था? चल, चल, नहीं सारे मार बुरा आ जाएंगे। हाँ, चल। पीछे वाला लेता हूँ। ले ले, छोटुआ। आहा, एक आध दो आ, छोटुआ, भाग, भाग, भाग। कबे? ये हमार बोकरिया का करता है? अरे यार, बोकरिया देखा थे, तू तो उल्टाई देहा। चिकवा है यार। चिकवा आया तो आई, हमसे बात करबा सीधे, बोकरिया हमार ऐसे टोवे लगबा तू। अरे देखत रहे यार, मांस हाँ है कि नहीं एमा कुछ। मांस हाँ, छुई ले हमार बोकरी मर मुराई जाई तो। कैसे? पोंका ओका हगे लागी तो। अरे यार, कैसे मर मुराई जाई, तू बतावत हा? कैसे ना मर मुराई जाई का? चिकवा उकवा है, छुआ ना करा बोकरी पहुँचते मान। अरे यार, खरीद बेचबे ना का तू? बेचब तो हइये, 50,000 ओके लेत दाम। ई पोकत बोकरी के 50,000 दी? अबे पोकत ना है का, भले लेड़ी हाथ में ले देख, कड़ेर वो लगा बे हाथ तो। वो देखा, हागत ये है। हथवा में ऐसे लेता नहीं लेड़ी यार, ना। No, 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 देखा? No. लेड़ी है ना? हाँ यार, ठीक है, ई के बतावा यार। अरे, इहो कैसे लेड़ी निकलत है ऐसे नहीं? ई तो खेले वाली लेड़ी लागत है भैया। खेले वाली यार, ला खेल के देखा, चटकत यही नहीं। खेले वाली बता दे भाई, ईटा ईटा चापा दई छुई ले आई। ए! क्या सारे के? अरे यार, दाम बतावा कहाँ थे यार? दाम बताए ना, 50,000। नाहीं, 50,000 थोड़को दे पाउबे के? तो बड़का भाई। हम जाए ना दे बिना मार डाल तो कहीं का करे, मार बोकरी का करे छोड़। ए भैया, तू ये कहती आ यार। नाहीं भाई, कह दी ना भाई। अरे आवा यार। अरे यार, कह दी ना मार खा तू यार, हम ना मार खा। कह दी ना। ये हिस्सेदारी, साझेदारी करे यार। ए बे, चल हम साइड में। साइड में आ, बकरी हमार अरे। मार डराई के। मूतत गया यार। हाँ हो, ठीक तो लागत गया है। ठीक है ना? हाँ। 50,000 दे। यार जान्या। हाँ। कुछ कम लगा ले, लई लेबे। कम वम ना होई, ऊपर नीचे ना होई, ठीक है? ई काहे कम ना होई यार, तोहरे अकेल बोकरी है काम, दूसरी जगह जाके लई लेब। दूसरी होए काहे बे? अरे यार, तो छुई लीन तो का, कट की का, एकर रेट इतना भाग गया तो। कट ना, एक अब लई जाबा 50,000 रुपया नोट गिन के जाबा ना, गाँव वाले के बुला देब, लाठिन लाठिन चापा जाबे। ए! बोकरिया के दमवा यार सही लगाए ले। तो ये बतिया आराम से नहीं, बस साफ लगा दे। तू काहे बजावत है यार जब से आए? का करे तू छोया, पहली बात हमार हड्डी जोन छोया हो गए, पहले छोड़ ना, ये मारा भाई तो का। यार जैसे ढोल है जब से आए बजावत है तू। चिकवा है, व्यापारी है। व्यापारी यार, हमरे ला नहीं पूछ पाया का छूते में। कैसे यहाँ ओकर टोवट्टा आवत है, खवाए पियाए है, वजन यहाँ ओका। अरे छुई लीन भाई, देखत रहे कितनी वजन यहाँ है। 50,000 दे, बोकरी खोल के ले जा, ठीक है? 50,000 ना दे पाऊ भाई, कुछ कम लगाई ले। जा बे लाठी ले जा। तोर हाँ, का कहे छोटू? कहत है, हाँ। बोकरिया दमदार यहाँ यार, लइ ले 50,000 का बाटे, एक आध हजार कम करवाए द्या। यार ठीक है, लेकिन यार 10-20 हजार की बोकरी 50,000 काहे ली? अरे आज का कहत है यार, बाजार याटे, सुमार आटा फंसाई बाजार या लइ ल्या, बोकरी अपने पास नहीं है एक्को। हाँ यार, मार खाई जाब नहीं तो यार, मार दिहे, पहले छू लिया यार, आई बोकरी पता नहीं का है। तो वह कहत है 50,000 का बाटे, 2-3 हजार कम करवाए द्या। चलो ठीक है, चलो। से भैया, हाँ। यार, कुछ कम कइले 10-20 हजार। अरे यार, मरजा का? मारे वाला काम है करे हा, तू सब का हुआ तो का सहराउब? का जानता है यार, पानी आज नहीं पे। पानी अबे पियास लाग गया, मंगा दे, जैसे लठिया मंगाया। ए, पैसा लावे। दे दे, ए भैया, 2000 कम कर दिया, 4800 दे देते हैं। अरे बयाना दे दे भैया। 48,000। 48,000? 1 रुपया ना कम करब। ए, लावे पैसा। नहीं, लाठी आ गई भाई, निकाला। बयाना दी कि पैसा? बयाना दे। इतना भाई पैसा थोड़को लेके आए हैं। ये का देता बे? सिगरेट पी ले, ओकरे बाद बेचे के बाद ले आओ, पैसवा और दे देबे यार। बेचे के बाद नहीं, पहले नगद पैसा दे, छोया का करे आगे? ए गाँव वाले! चुप रहा यार भाई। चुप रहा भाई। हाँ तो ले, पैसा दे। ना हड्डी तो टूट जाए सबको। दे दे यार, हटा दे, दे दे। ओको वापस करा। 1000 वापस करा। ले। पैसा यहाँ से 1 रुपया ना अब होई वापस। चला ठीक है, ले ले यार, हटाओ। ठीक है भाई, ले ले। छोटू, हाँ। पैसा मिल गया, बोकरी चरावे के छुट्टी होइ गया, ठीक है? हाँ। 50,000 मिला है, हाँ। चला 20-25 बोकरी लाइ बांध ली। हाँ। अब आज ही कहीं इतनी बोकरी कैसे हुई, कहते बिया ये बोकरी। हाँ। तो बांध ली। ये वाली खोला यार, चला वाला इसे। तो भैया रे, आप सभी का ये वीडियो में कौन सा पार्ट सबसे ज़्यादा अच्छा लगा, ओका कमेंट में करके ज़रूर बताएं और वीडियो को लाइक करें और शेयर करें। अगर आप लोग अभी हमारे चैनल प्रदीप कॉमेडी हब को भी सब्सक्राइब नहीं करे हैं तो ज़रूर से चैनल को सब्सक्राइब कर लें। चला मिलता नेक्स्ट वीडियो में, बाय बाय।